तरबुजवा हे राजा बड़ा निक लागे, तरबुजवा हे राजा बड़ा निक लागे। खाते तरबुजवा बूढ़ा मरी गई, खाते तरबुजवा बूढ़ा मरी गई। ओ तरबुजवा हे सैया बड़ा निक लागे, तरबुजवा हे सैया बड़ा मीठ लागे। अब बहिनी, हमहू खाई, तंची का देख के तो जान ला मुँह में एकदम पानी न पानी आइगे। केतना मीठ मीठ लागत बा देखे में, केतना लाल लाल जैसे खसी का करेजा देखात बा। आहि रे दैया, ई देखे में एतना निक लागत बा, तो भला सोचा ललकी दखिनाही कि खाए में केतना निक होए। बड़की जिज्जी, बताइ देत हई, हमरे खरबूजा तो बिल्कुल हाथ न लगाऊ, बताइ देत हई तुमका हम। छुयू ना ओका, ताकियो ना तू अपने निगाहे से, जानू कि ना? इतने मेहनत मशक्कत के बाद तो हमका एक ठी तरबुज्जा मिला बा, वहू आइ गई बैठ के आपन हिस्सा लगावे। कुल तोहरे भरे तो बाटे, हमरे सब काउ खाबे? और जहाँ तू जुटू मारू चट कइ देबू 1 मिनट में कुल तरबुज्जा। हम तो देखते रह जाबे। यही नाते कहा था, चुप्पे चाप मार के बैठी रहा, हमरे सब खाई और तू देखा। हाँ? बतावा, काल सब जनी मिलके चार चार पाँच पाँच तरबूज इकट्ठे खाए रहू हो बैठी बैठी। हम तो ना आए हैं तोहरे सबके एको फाँकी माँगे। हाँ, अब आज हम आ हई तो हमका कहत हो कि तू छुयू ना बड़की जिज्जी, ताकू ना बड़की जिज्जी। ये होता है भाईचारा? हम कौनो चीज बनाई तो तू दोनों जनी सूँघत सूँघत पहुँच जात हो। हम पे इतना रोक छेक हो, सरे तरबूजे पे। ए हे बड़की जिज्जी, देखा, एस कुल बात बोला ना करा, जानू कि नाय? तरबूज का स्वाद कैसे होता है, आज तक हमारी मुँह नाय जानिस। आ तू हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावत हो, आहि रे ददाई, आहि रे बापाई, अरे दादा रे दादा, इतना तो इतना इल्जाम लगाई डालती है ये सरा तरबूज की ताई। हमका खात देखे रहू है तू, आय? बतावा तो, कौनी घड़ी हम चार चार तरबूज, पाँच पाँच तरबूज खाए बैठी रहेन, जवन तुहका नाय पूछे ना तो। का कहत हऊ, तोहरे सब तरबूज का मुँह नाय देखी हुए, आय? तहार जीभ नाय जाने तरबूज का स्वाद कैसे होत है। आज हमरे तरबूज में बैठी हो सब जनी भेड़ मारे, हम तरबूज ना छुई, तरबूज ना ताकी। आ देत हई ललकी दखिनाही, इतना तरबूज जितना हमरे सामने रखा बाटे काट के, उ तीनों टुकड़ा तरबूज हमहिन खाबे। और तोहरे सबका खाए के हुए तो जवन सीधा सीधा रखा बाटे सोझ सोझ, जा ओका चीर फाड़ के आपन खा जा सब जनी। हम रोकी तो हमारे बेजान हुए, मुला आज हमका तोहरे सब रोक ना सकतू। और कोटि करम के हम रुक ना सकी, तेका बताई देत हई। अब अगर ज्यादा कैंची किनारे कतर कतर जबान चलायू, तब आज तोहरे सबका हम मुँह मरान मारब कि फिर भूलिन जाबू तरबूज के नाम। ये बड़की जिज्जी, हम तो कुछ नावे नाय लिहन तरबूज सरबूज का, तब तू कैसे हमारा नाव वहीं पेर देती हऊ? जवन कही तवन दखिनाही कही है, हम तो कुछ नाय कहन। हमका ना पेरा भाई, हमका खाए दा, हम देखा एक टुकड़ा लेके बैठी है, हम ज्यादा खाइत वाइत ना अरबूज तरबूज। तो सीजन का चीज हुए तो हम कहें लावा हमहू चीख लेई कैसे होत है, ना तो हमें इतना तरबूजा सरबूजा के ना परी रहत, जानू कि ना? तू का कहा, ओका जाए के बोली सुनावा, हमका ना घुड़की धमकी देखावा, बड़ी दरोगा बनी हऊ तू। हाँ? काव कहत हऊ, हमसे तुरुर तुरुर जबान लड़ावत हऊ तोहरे सब, ले, ले एक मुका ले ले, ले, तू ले ले, बहुत तरबूज खवैया हऊ ना, ले, ले जा सब जनी। अब ऐसे देखा तुरुर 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 मचाए हैं ये दोनों जनी। जितना हम नाय बोलत है, जाए दा छोट हुए, जाए दा छोट हुए, उतने हमरे कपारे चढ़ती हैं ये सब जनी। मुला अब ऐसा ना चले, बताई देत हई हम। जवन हम कहब, तौने होए। तोहरे सबका कहा, और हरका बरजा हम बिल्कुल कतई माने वाली हई ना, होत हू के तोहरे सब ही? आय? हम का हरका बरजे वाली? के होत हू? अरे बड़की जिज्जी, अब तो ज्यादा कुछ कहबो नाय के ना।